तू हमरे मम्मी से मजाक किहौ है ना, देखौ हम कवन मेर आज बदला लीत है तुहसे। अरे बड़के बप्पा, एक्को मछरी फंसी? लागत है बोहनियो न होई का। बड़के बप्पा, अब तुहसे एक्को फंसबो न करिहैं, पहिले के बात कुछ और रहा। कल्लू, हम बूझित है दोस्त, तोहार निगाह कहूँ और, लेकिन निशाना कहूँ और रहत है। हम बूझित है तू कहाँ से बोलत हौ। ऐ बड़के बप्पा तुहूँ। काऊ बड़के बप्पा तुहूँ, हियाँ एक्को मछरी नाई फंसत ही, भुकभुकी चढ़ा है, तू और चढ़ाए हौ। केकर मुँह देख के चला रहो सबेरे सबेरे? तोरै तो। अरे हमसे पहिलवो केहू के देखे होबो। हाँ, मोटकी के। अरे तुहैं तो हम कंगाल कई के छोड़ब। अरे बाप रे, कंगाल होई उ जेहके पैसा होई, हमरे तो हइये नाई। तुहका तो बेइज्जत कई ढारब। बेइज्जत उ होई जेहके इज्जत होई। इज्जत अब हमरे बचिन कहाँ है, तू मारे ही बेइज्जत कई ढारे हो। मने सबेरे सबेरे तू हमार मुँह देखे रहो कि आपन? अरे शीशा तो सबेरे उठे के बाद देखही के परत है। आओ घरे तब तुहसे बेलना से बात हुई। हो चला घरे बतियाइब बेलना वही से। अरे महारानी, बेलना रोटी बेले के लिए हुअत है, तो चप्पलवो तो गोड़े में पहिने के लिए हुअत है। कल्हिया काहे बहाई के मारे रहो हम्मे? हाँ, बतावो ई। अरे जानियो नाई झिनकू के अम्मा, ऐसे बात हुअत रहा, तो हम कहेन कि हम मोटकी खरती हार खरीदे के सोचत रहेन, तब ई जानत हू काऊ कहत है? काऊ कहत है, बतावो। ई कहत है जब उनके गटइये नाई है तो हार पहिनिहैं कहाँ? कहो दहिजरू क पुतऊ, तुहे लतवे से मारित है, रुक जाओ। अरे उ ऐसन बात नाई है बड़की अम्मा, सुनबू तो ये काऊ कहत रहे। काऊ कहत रहे? ये एक दिन गुस्सान रहे तो तुहका कहत रहे कि दुई कौड़ी के औरत हई। कहो ऐसे कहत रहे तू? अरे तुहका नाई यार, चिथरू के औरतिया का कहन रहा। औरत औरत हुअत ही, चाहे आपन हुए चाहे दूसरे के, सबका एक समान समझे के चाही, सबके सम्मान करे के चाही। अरे सबका एक समान समझे लागब ना तो तू हमार खोपड़ी फोड़ ढरबू ए झिनकू के अम्मा। दुनिया सुधर गया लेकिन तुम नहीं सुधरोगे। अरे तो बिगड़े कहाँ है? अब वही दिनवा काऊ कहत रहो कि मेहरारू तो दुबरे पातर चाही कि जौने गुस्सा लागे तो उठाई के फेंक दियो। अरे यार, ई हम कहिया कहन रहा? वही दिनवा कहो रहा, याद करो। तुहका ऐसे ही नाई याद आवत है। अरे झिनकू क अम्मा, तू एकरे बाती पा ना जाओ। यका एकरे मम्मी गोली गुच्ची खेले खरती खूब मारिन, एतना मारिन कि तुहसे काऊ बताई। अउ ऐसे कहिन, "अरे अबहीं तोहार उमर समय है, अबहीं कुछ सीख लियो। मुँह बनाए अउ गोली गुच्ची खेले पेट नाई भरी। ई चोरी करे के सीखे लाग।" जब जान पाइन एकरे मम्मी तो फिरू एका मारिन। तो ई मेर तो ई है। अउ गुरु हमार ये नहीं है, तू तो जनते ही बड़की अम्मा। झिनकू क अम्मा, तू आज बहुत खूबसूरत लागत ही। ये मस्का मारत है ये बड़की अम्मा, ये सोचत है कहूँ घरे पहुँचे तो खबर न लियो यनके। अरे नाही, झूठ नाही बोलित है, तू वाकई में बहुत खूबसूरत हो झिनकू के अम्मा। कुछ करे न धरे का, बस इहे कुल आवत है तोहरे। कौनो मेर खुश होइ जाती तो नीक रहा। का फुसुर फुसुर बोलत हौ? कहत है मजाक करी तो है, तू समझ नाई पौतियो। कहो। अरे, अरे भैया, ते कौने जन्म के बदला लियत हई हमसे? कौन दुश्मनी है तुअर हमसे? बड़की अम्मा, ये मछरी पाए रहे, लेकिन ये दई दिहिन पुरबहा का। ई झूठै कहत है झिनकू के अम्मा, ई खाली झगड़ा लगावत है हमरे और तोहरे मा। रुक जाओ, हम फोटो देखाई दीत है बड़की अम्मा का। आजै खींचे हैं? हाँ, हाँ, आजै अबहिन के खींचन है। हाँ, हाँ, देखाई दियो। मछरी एक्को जाल मा फंसबै नाई किहिन, तो तू देखैबो कैसे? भै, जनतेउ नाई, मेहरारू एतना सकही हुअथिन ना, ऐसे फोटोइया देखाइब, जलवा मा मछरी नाई रही है, लेकिन उनके एतना सक्का लाग रही ना कि वन्हे जलवा मा मछरी देखाए परिहैं। अबहीं तू जनतेउ नाई औरतियन के हाल। हे देखो बड़की अम्मा। हाँ, हाँ, देखित है। अरे ध्यान से देखो, वहमा मछरी नाई ही। मने कम बिलगात है हमरे। अब तू हम्मे बतइबो कि हम्मे देखे कैसे है? अब बताओ। तोहार आदत बहुत खराब है, तू बहुत रद्द मनई हौ। अरे हमार आदत नाई, तू खराब हू, जवन समझ नाई पउतिउ। ई महाभारत करावत है तोहरे घर मा। नाही, कुल तो ठीक है, ई मोटकी मोटकी कवन जबान हुए तोहार? हाँ, बताओ, ई हम्मे मोटकी काहे कहत हौ? झिनकू की अम्मा, तुम्हारे लब जब खामोश रहते हैं तो चेहरा बेहद हसीन लगता है। ये मस्का मारत है बड़की अम्मा, इहै डायलॉग ये सबसे मारत है। और गांव भरे के मेहरारून से ये गंदा गंदा मजाक करत है। कान पकड़ित है झिनकू के अम्मा, मजाक करब छोड़ दिहन है हम। हमार बतावे के फर्ज है बड़की अम्मा, यकीन करो और चाहे ना। हम्मे यकीन है, तू करतेउ न तो ई लड़िका बतावत काहे? अरे ई तुहे लड़िका लागत है? एकर शादी बियाह भय होत तो तीन चार ठू लड़िके होते यह लड़िका के। देखियो फिर मजाक किहिन बड़की अम्मा। अबहीं मने हमार उमरिये का है? ई बताओ हम निकरी बहरे कि यही मा समाधि लइ ली? काउ चाहत है तैं? तू हमार जीना हराम किहे हौ। अरे तैं काउ चाहत है भइया, समाधि लइ ली यही नदिया मा? हम समाधि लिएक नाई कहित है बड़के बप्पा, बस खाली यतने आदत सुधार लियो तू कि हमरे सामने हमरे मम्मी से मजाक नाई करबो। अरे तो मजाक तो किहे रहेन। देखो लड़िका बड़ा होइ गए है, ओकरे सामने मजाक करबो तो बर्दाश्त करी नाई उ। अच्छा ठीक है, अब मैं मजाक नहीं करूंगा झिनकू की अम्मा। अब निकरो, चलो चली घरे। चलो चलित है, आज एक्को मछरियो नाई फंसी। चलो चली बजारे से लइ आई बड़के बप्पा। उहे ठीक है परी भइया, मेहनतियो डाँड़ होइ गए।